इनके भैया बाबू बहिनी लोग, हमरे दुई पतोह है ना, और दुनो पतोहिया में से एक ठो पतोहिया के अबहिन जल्दी शादी भय है, 1 महीना 10 दिन होइ गए उन्हें आवे है। अबहिन तक, हाँ, अबहिन तक जब जब कहथिन, "ला पतोहिया चहिया पी ली, बनाई के दे दिया", कब्बो, हाँ, कब्बो नाई बनावत, कौनो ना कौनो बात से मना कइ दियत है, हाँ। हम्मे लागत है भैया बाबू बहिनी लोग, ओका कुछ बनाही नाई आवत है। जब जब कहित है, "लाओ पकौड़िया बनाए के दे दे, चहिया बनाए के दे दे, खाना बनाए के दे दे", जब जब कहित है, जब जब नकार दियत है, हाँ, कौनो ना कौनो बहाना कइ के। और एक ठो हमार बड़की पतोह है, राम जाने भगवान जाने ओका का नाई बनावे आवत है, जौन कह दिया उहे बनाए ढारी है। बहुत नीक पतोह पाए है। आ छोटकी पता नहीं कौन मेर, आज उनके ना हम टेस्ट लीत है, हाँ, आज हम टेस्ट लेते, बुलाइत है उन्हें, देखी उन्हें कुछ बनाहू आवत है कि नाई बनाए आवत है। ये छोटका, छोटका, कहाँ हऊ? हैया आओ तू। काहे अम्मा, बुलाऊ है? हाँ, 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 बुलाई ना। काहे ऐसे भागत चली आवत हऊ? काहे अम्मा, तू बुलाऊ है तो कही ना, अम्मा बुलाई है, जल्दी जाई दादा। हाँ तो धीरे धीरे नाई आवे के चाही। अरे रुक जा, अब रहे तब साड़ी पहने हो, ढमला के नकिया फोड़ लेबू आपन, ठीक बाटे? कहा अम्मा, का करे बुलाऊ है? तू का है ना पतोहिया, जब जब तुहे कुछ ना कुछ बनावे खातिर ना, तब तक तू मना कर दिया तू। और कुछ बनाए अइबो करत है कि नाई आवत है? काहे नाई अम्मा, हमरे आवत है बनावे। बताओ तू का खाबू? आज हमार बहुत मन कहत है पकौड़ी खाए के पतोहिया, अब पकौड़ी बनाए ढारा, हाँ। अरे मोरी मैया, लागत है बूढ़ा के आज पता चल जाए हमरे कुछ नाई बनाए आवत है। अरे पकौड़ी तो बतिये छोड़ दे, हमें चहिया नाई बनाए आवत है, हमें तो पनिया नाई उबाले आवत है। अब तो हम गइन, गइन हम, पकड़ गए हमार झूठ। ठीक बाटे अम्मा, बना लेके आवत है, हाँ। हेलो, हेलो, हेलो मम्मी, अब हम का करी? बूढ़ा कहत है पकौड़ी खाए के। तू तो जनबे करत ही, हमें कुछ नाई बनाए आवत है। अब हम का करी? अगर जे कुछ नाई बनाए तो हमार का होई? अरे बिटिया, तू टेंशन काहे लेत हऊ, हाँ? तुहूँ जैसा हऊ, अरे जनती नाई, जमाना बहुत आगे बाटे, हाँ? फोन में देख के कुल सीख ले बनावे का, और का? फोन में देख के बनाए ले, हाँ? अब चला रखा फोन, हमें बहुत काम बाटे, हाँ? ठीक है मम्मी, बाय। हाँ, का बे छोटका के जोर रोवत है दादा? का भएन है? कहूँ दोनों जन में अनबन तो नाई होई गे दादा, झगड़ा लड़ाई तो नाई होई गे, जौन रोवत है ये? और को कुछ कहिस तो नाई है ना, जौन रोवत है ये? का बे छोटका, तू काहे अस रोवत हउआ? का बताई दीदी, बूढ़ा के पकौड़ी खाए मन कहत बाटे। तो एतम कौन बात बड़ी बाटे, जाके बनाए दो, खवाए दो, और का, एतम कौन रोए के बात बाटे? अरे ओ जीजी, हमरे तो बनाए बनाए आवत पकौड़िया। अरे पकौड़िया का, हमें चहिया नाई बनाए आवत। इही नाते कौनो न कौनो बहाना रोज करत रहे ना बूढ़ा, जब जब कहत रहे, लेकिन ई बार नाई कह पाए ना। हमें डर लागत है कि हमरे दोनों जन के छुट्टी छुट्टा कराए दिए, अगर जे कुछ बनाए के नाई दे, डिवोर्स कराए दिए बूढ़ा हमरे दोनों जन के। बस ये इतना बात बाटे। चलो हम तुम्हें पकौड़ी बनाए के बताई तो कैसे बनाए जाते हैं। चलो बताई तो हम। चलो जीजी बताई दियो। चल चल, तो कैसन कुछ नाई होई, ठीक बाटे, तो यहीं रहबे, हाँ? चल बताए, अब बूढ़ा कस खुश होइहैं तुरंत तोहरे ऊपर, हाँ? और धीरे धीरे हम बताए दे, तू बनाए डारू, ठीक है? कुल चीज बनावे सिखाई दे तू, हाँ? ठीक बाटे जीजी। आ देखा लड़का, ऐसे होई जाता, दाल पीस के और दाल इकट्ठा करके उही में मिर्चा काट ले और नमक मिलाए ले, ठीक बाटे? और थोड़ा सा हल्दी मिलाए दे, हाँ? बस पकौड़ी बनाए के मसाला होई गया तैयार, हाँ? हाँ, हमार जीजी, आ जब कब्बो तुहें बनाए के हो पकौड़ी उकौड़ी ना, तो ऐसा करू, ठीक है, दाल के जब, अब प्याज के बनाए के हो ना, तो फिर से हम बताई देब तुहें एक दिन प्याजो वाला बनाए के, हाँ। अब बस होई गया कुल, अब एका छान ला सिर्फ, ठीक बाटे? अबहिन तक कहाँ पहुँचू दुलहिन पकौड़िया बनावे का? अरे बूढ़ा, दे, ले, ले, दे पकड़। अरे मोटकी दुलहिन, ते यहाँ का करत है? अरे अम्मा, उ आ रहे ना आटा लेवे, हाँ, भैंसे गोरुआ का चलावे खट्टी, हाँ, चला। हाँ, चल पतोहिया। चला अम्मा, चली हमरे लोग। ये दुलहिन, कहा थई कि तू रहे दे चलावे जाए का चलइनवा, हाँ, तोहार बुढ़ऊ चलाए दिया थई ना, तू आओ, हमारे ये पैरवा दबाई दियो, हाँ। अबे नहीं, जुनिया अम्मा तोहार दर्द होए लाग का पैरवा, सजवा के तो दबावत रहे ना। काहे बताए का आवत है का कि अब दर्द होत बा, अब नहीं दर्द होत बा? अरे दर्द होत तो दबाई दिया। हाँ, हाँ, दबाई थे। अम्मा हो, तोहार ये पैरवा हमेशा दर्द होत है, तो डॉक्टर से नहीं दिखाए पावत हो, काहे दर्द होत बाटे? हाँ, हाँ, दुलहिन, दिखावे तो बाटे डॉक्टर से, काहे दर्द होत बाटे। ये दुलहिन, तू काहे हमेशा दौड़ दौड़ घरे में जात हो किचनवा में, हाँ? अरे कहत ही किचन में ना जा, हाँ, हम छोटकी पतोहिया के टेस्ट लेत हई, हाँ, देखी ओकरा कुछ बनाऊ आवत है कि नहीं। अरे जाबू ना तो कहूँ तुहसे पूछ ना लेउ, हाँ, हई दीदी यस कस, हाँ। यही नाते तोहसे कहत ही कि ना जा, हाँ, ना जा। राम जाने भगवान जाने कहत ही, कहूँ छोटकी अपन सड़िया ना जलाए ले, कहूँ अपन का राम जाने, बहुते डर लागत है, कहूँ हथवा तो ना जलाए ले दादा, छान पावत है कि ना छान पावत है, बहुत डसत है भाटा, कैसे ना कैसे एक बहाना बना के जाई दादा, जाई हम। ए अम्मा। का बे दुलहिन? हे अम्मा, तो हम जात है, हमरे बहुत तेज एक लाग बाटे अम्मा हुआ, बहुत देर से लाग रहा, लेकिन बर्दाश्त करत रहे अम्मा हुआ, जाई अम्मा। जा तू नहीं दुलहिन, ई कुल कौनो रोके वाला चीज हो, जा तू नहीं। ए अम्मा, गड़रिया में जाके बिछावा जाई अम्मा। चाहे जहाँ चल जा दुलहिन। ठीक अम्मा, जात हई। आपे लोग बताओ भैया बाबू बहनी लोग, कौनो रोके वाला चीज? अरे आज के जमाना ना बहुत खराब बाटे है। का रे छोटकी, कहाँ तक पहुँचा है? कहाँ तू आई गो जीजी, हमें कुछ नहीं समझ में आवत रहा जीजी हो। अच्छा हटा, लावा अगिया बारी, पकौड़िया छानी खटाखट, हाँ। बूढ़ा जन तो नहीं बहाना कइ के आए हैं, हाँ। बूढ़ा हमें रोक लिए रहे, आवे नहीं दियत रहे घरे में, हाँ। हमें यहाँ कहीं ना कहीं ना बहाना कइ के फिर आए नहीं। देखो ऐसा पानी लगा लगा, ऐसा छोड़ के ऐसा छान डाले के चाहिए, हाँ। हाँ, हाँ, जीजी, देखी ना। चलो, अच्छा, जब तक हम छानत ही, तब तक गनवे सुना दे एक ठो। अरे जीजी, हमरा गनवा नाई आवत गावे, सही बताई था। अरे, हई नाई आवत बनी के नगिनिया, नाई आवत का आई वाला? नाई जीजी, नाई, हम नाई गाए पौते ना। चलो, अच्छा, हम ही गाए के सुना देत हई, हाँ, सीखो तू, ठीक बाटे, जैसे जैसे हम गाइब। ठीक बाटे, हमार जीजी गावत, हम सीखब, हाँ। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। हमसे न बोले पिया, हमसे न बोले, हमसे न बोले पिया, हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। हमसे न बोले पिया, हमसे न बोले, हमसे न बोले पिया, हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। हाँ, नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। ए छोटका, पकौड़िया छन गे बाटे, जा बूढ़ा के दई आओ, हाँ, जा बूढ़ा खाए वाले काहे की, हाँ। ठीक बाटे जीजी, जात हई। ए बूढ़ा, ले पकौड़िया तोहार बन के तैयार होइ गे बाटे, लो खाई लिया। ला, ला दुलहिन, ला बनाए लाऊ। हाँ, मैं बनाए लाई, लो खाई लिया। हाँ, ला। नम नम, सही में बहुत मस्त पकौड़ी बनाए हो दुलहिन। हम तो जानी दुलहिन तोहरे बनाही नाहीं आवत है, राम जाने सही बहुत मस्त बाटे। और एक ठो गिफ्ट तोहरे खातिर रखे हई, हाँ, मुँह दिखाई हो समझ ले तोहरे लिए। कहिन कि जब दुलहिन खाना बनाए खियइहैं तब वही लगे दई दियब, हाँ, अब तू बनाए खियाओ और तुम्हें दई दियत है गिफ्ट ये तोहार। हला दुलहिन, लई ले तोहार ई खानदानी कंगन, हाँ, सोने का, हरवाऊ ना, संभाल के रखे रहू। आ समझ ले तोहरे बूढ़ा की निशानी हो, हाँ। ठीक बाटे अम्मा, तू इतना प्यार से देत हो ना, भले हम कैसे को घुमाए सकत ही ना, हमें ख्याल से कर रखे रहब, हाँ।